मतलब उनका सबका लेके बनाऊ तो वीडियो नहीं उड़ जे का? तो भाई जब वैसे वीडियो डारे हो, बताओ तो उड़ाई से। वैसे वीडियो ना डाले, वो सब स्कूल जाता है और उनका लेहे यही, ओकरे बाद बस आधो घंटा ना भाई, वीडियो नहीं उड़ गए हमारे। ए, टाइमियो होइ गया है यार। चलिए देखिए रसीवा के यार, थोक बच गया है, एक बिस्सा गेहूं का काटे जरूर है। जौन बा यार बात ये मारे दहिया तूर देते, जैसे पोलियो शरीर ये मार देते। दोपहरिया गुजरे गनगनात यह जान लिया, यह जहाज जाती गुजरे। बजत तो हैं तीनों। चले देखी वहू पगलान है, वहरी वहरी भागत है। सरवा मारे है, नरक करे है यार, तो सर घमवा चरचरावत है, जैसे शरीर ये टूटत हुए करकराई कर रजा, आई हा। अरे शिवा, अरे शिवा, कहो ये अंदरो बैठा का लागत है, देखी तो। आहे ना यार, काने का के सारे मत बौरानी है, नेउरा या सुहारी वहारी भाग रहा है। पता ना सारे वो का भैया है, इनकी लड़की के बंदूक मारूं। सरवन पगलान है सार, न पहुड़ता न बैठत है। सरवा कहीं घरे रहा तो घरो ना रहता, रुकता है सरवा ई। पता ना कनवरिया जात है। मत बौरानी होके, मत बौरानी इनके ससुर के। का मोबाइल में गुचुर गुचुर करे? वैसे देख, दादा गेम खेलते हो दादा? रिसीवर देखे, हाँ। रिसीवर का, का बात है? कुछ बात ना, ना यार, चार बिस्सा गेहूं है, हाँ। वो है कटावे के रहा। अब सरवा देखा है, चार पाँच दिन से वहरी, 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 वहरी रुरुआत है। वही तो बब्बन दुअरवा मुड़ात होए। बब्बन दुअरवा? हाँ। अब सरवा का मम्मा अब ता लंगड़ी गोड़ रहे, गांड पटकावत दिन है। जल्दी देखत है। हाँ। अरे शिवा, तू तो कैसे बब्बन खिया ही? पता ना सरवा यूं ना देखात है। अरे शिवा। का बाबू? कहो, ये हमर घुसा हा? हाँ, का बा? कौन दिक्कत है? दिक्कत तो बहुत है यार, जौन कमात उमात में लाके इन पिलाए देता है। कहाँ? और का? ये अपने घर तो आटे? घर अपन है, दूसरे घर में सोवत हा, बतावत हा, हमारे यहाँ, ओकरे यहाँ। आई? अब कैसे रे यार, ये रुआत जाती है एकदम शरीर ये तो है। मूड खराब है, हमार मूड ना खराब करा, तू बुढ़ऊ। कैसे मूड ना खराब करे? बस हमार मूड ऐसे खराब है, मूड। अरे बताबू तो काहे खराब है? यूट्यूब एक तो हमार मूड ऐसे खराब किया और तू ना खराब करे छोड़ के। यूट्यूब खराब करे है? हाँ। तो कुछ करे हो बताओ, यूट्यूब खराब करे हो? क्या हुआ नानू बाबू? चला इधर ही आवा। कहाँ? इधर ही आवा। कहाँ? घर आई हमारा, यहाँ आई कि हुआँ कहाँ जाए? घर आता है, वो हरिया है, हरिया दूसरे घर में हलवो। और ये अब दूसरे घर में, चल बाहर निकाल, बाहर निकाल, बाहर निकाल। कहाँ चली? चला बताइए भाई। चला। अबे गेहूं काटे का यहाँ स्टूप पगलुआया तू, हैं? चला, चला। हम जाब ना बाबू, हम अरे चल भी रहते घरा। ना जाब, हमार मूड ना खराब कर। अच्छा, का बा बतौबा तो पहले। हमार मूड खराब बा, चला जा, हियाँ ना मार ओर देबे का, ठीक खोपड़ी उपड़ी फूट फाड़ गई तोहर बहिनी। मुड़वा धई दे गौखुआ पे, गेहूं काटे का है, चला गेहूं कटा लिया, चार बिस्सा बता। हम कुछ न करब, गेहूं न पानी, कुछ न करब, हमार चला जा हमरे लगे बस। अच्छा, ता इरादा का है? हमारा इरादा है तू हमें अकेल छोड़ दे बस, हम मर जाए चाहते अकेल हैं। छोड़ दे, अकेल गेहुआ में यही काटे का? हाँ, हाँ, जा काटा, हम मरे चाहते हैं, हमारे अच्छा, तुम्हें का भाव है, तो बतौआ पहले। तू का करबा जान के हमार परेशानी? अरे जानब तो ये तब करब, उपाय करबे हम। जानबा? हाँ। हमार यूट्यूब वीडियो उड़ा दी जौन बनवत रहने। तो कैसे उड़ाइस? उकत कुछ करे होबा तबे तो उड़ाइस। पता ना कैसे उड़ा दी। ये तो खराब वीडियो डारे होबा। हम तो कोनो खराब आज तक का वीडियो ना डाले सब। डारे आ तबे तो उड़ाइस, कोनो कमी से तो उड़ाइस। हम कुछ डाए हुए ना, ना ला देखा चाहे तू ही देख ला, तू पढ़े आ कम से कम तू ही तो देख ला, देख के बताओ का कही। रुका। हाँ रुका ही है ये। देखे? हाँ, मैं थंबनेल के आइडिया बतावा। हाँ, केथे के? थंबनेल के आइडिया बतावा। थंबनेल के कि मेल के? ओए, मेल के, मेल के, मेल के। बोलो ना आवता, बुढ़ाई जाता, बोले ना आवता। ला, देखा का करे? देखा का बा? अच्छा बताओ, छोट छोट गदहा लेके का के वीडियो बनाया है? छोट छोट का? हाँ। हाँ, अरसदवा हरे को नहीं लेके, अफसरवा का अरसदवा के लेके बने, मतलब उनका सबका लेके बनाओ तो वीडियो नहीं उड़ जे का? तो भाई जब वैसे वीडियो डारे हो तबे तो उड़ाइस। वैसे वीडियो ना डाले, वो सब स्कूल जाता है और उनका लेहे यही, ओकरे बाद बस आधो घंटा ना भाई, वीडियो नहीं उड़ गए हमारे। तो वह कहते गलत वीडियो डारे हो बाकी तो। का गलत ना डाए बाबू, तू माना गलत एको वीडियो ना डाए। ऐसा हो ना सकत, तब तो उड़ावत है। अच्छा, ये बताओ, उड़ावे के पहले हमें फोन तो करे के रहा एकदम। हाँ, नहीं, फटाका करे तू, जब ऐसे वीडियो डरबा फोन करे हो। काहे का फोन कर देते हो, का छोट हो जाते का? फोन ना करे यार, जब खराब वीडियो डलबा फोन करे हो, बताए। अच्छा, एक परेशानी और यह है। और का परेशानी है? एमन प्रचरवे ना आवत हमरे में। अरे सरऊ, मोनेटाइया कराया है। मोनेटाइया? हाँ, मोनेटाइया कराया तो प्रचरवा आए। अबे मोनेटाइज ना भा है? अबे ना भा, कुछ ना भा बहिन। कब होई? अबे बनावत जा, बनावत जा, देखा होई जे मोनेटाइज। कैसे होई मोनेटाइज? अरे जाए के परे, बता दे ना, ई टुपवा वाले बता दे मोनेटाइज होए वाली है। अच्छा, तू गेहूं काटे। एक टाइम परेशान रहे ना, चैनलवा फिर से सही कर दे बाबू तू। उ सही होइगा है। सही कर दे, नहीं सही ना भा है। उ सही होइगा, अब बाद में सही कर देबे। आखिर सही करबा तब हम गेहूं कटावे चलब, ना जाब ना। सरवा गजब मारे, कच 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 करे है। अबे ना संजवा के सही कर दिया, लेकिन सही कर देबा। हाँ, संजवा कर दे सही। सही कर देबा ना? पकड़ा मोबाइल, चला गेहूं काटे। दे न कर, ऐसा वीडियो छोट छोट गधा लेके वीडियो ना बनावा करा। ठीक है, आज से ना बनाओ बस। हाँ, ला मोबाइल धरा और चला। 10 रुपया दे दे, रखे हुए तो। आ बच्चा है ना, चला बस। लेकिन सेठाइन खेत चले, ठंडा खरीद देबा तो चलब हम। पेप्सी ना, कूला पिया रे, चला तू पहले गेहुआ काटे, 4 बिस्सा परा बा। अच्छा, अच्छा।